हटी सामने, सामने से हटियो, ना गुस्सा न लगवा हमरे। बहुत तेज गुस्सा हमरे लागल बाटे, जान ले। हट मोटकी सामने से, अरे, भाग ऐसे। ना हटब, तू रोज मारा मारा खाता, मार दिखावा, बताई तोहका आज हम। हो देख, हम जितना बचावत ही उतने बहुत बनी है। ला मोटको, तोहका हम ले लतियावे शुरू करत ही, जौन देखी तोहका के बचावत है। तोहका बचावे वाला कोई पैदा भय बाटे? ना मारा बात तो धोरे आज करिया ही धर्म। ला, बतावत ही तो है। वो तो बोले लाग है। ला। अरे चुटकी भैया बचा दा, बचा दा चुटकी भैया, मार नहीं है। अरे मोरे मैया ओ, मार दे ना मारे, आँखिया में लग गए चोटिया ओ। ई तो भैया अभी ट्रेलर रहा, आगे वीडियो देखे ताई हमरे चैनल पे बना रहा जा और हमरे चैनल को सब्सक्राइब करके और बेल आइकन घंटी दबाए करिया कह दा और खूब शेयर कह दा। और वीडियो देखा ताई, पर डे वीडियो देखा ताई, चैनल हमरे बरबट्टा के बना रहा जा एकदम से। हाँ, हमरे चैनल का नाम है मोनीडोर कार्टून और मोनीडोर कार्टून को सब्सक्राइब करके शेयर कह दा एकदम धड़ल्ले से एकदम से भैया। अब आगे वीडियो देखत जा। का रे पिंकी माई, तोका हम बलाए रहे खेत में, काहे ना आए थे, हैं? ते इतनी बड़ी हुई है कि खेत में नहीं बे? बस बैठ के दिन भर घरे में रहबे हरदम। कह रहे चल आलू वालू ये कहने चल खोई, हैं? तोका हम कह रहे चले खेत में, काहे ते ना आए बताओ? बहुत ज्यादा जिन बोला, जब कहे मनई लगा, मनई काहे ना लगाया? हमारे बस ना आवा खेते में, दिन भर घर काम करी हो, चली घर काम करी, सुबह उठ के हो, खाना पीना बनाई हो, गोरू बच्ची करो, तो चली तोहरे साथ खेतों खटी। ना, हम ना आ पाए। हमार कनिहा बहुत पिरात बाटे, हम खेते में ना जा पाए। चाहे जितना को बोला, जाने? अब्बा तोहर दीदी बहनी से बतियाए परी ने, तोहर कनिहा ये कुल ठीक हो जात है। और खेते चले बाटे, तोहर कनिहा पिरात बाटे, बहाना बनाए है थे। चल मारी नहीं खेते में, नहीं चप्पल उठा, लाठी मार, चार लाठी तोका आज हम। नहीं, चल खेते में, बता देते ही। हो, देखा रे, का कहते हो? लाठी से मारा तू हमें? बाबा मारा? तोहरे इतनी बड़ी हिम्मत बाटे? तू हमें लाठी से मारे आया बाटे? ओ, तू आज काम करे लगा, बहुत बोलत बाटे। तू लाठी से मारबा हमें? इतनी बड़ी औकात तोहर होई के बाटे? अब मार के हो देखा। तू मार दिखा दे, देखा बताई था तोका हम। लाठी से मारे आए हैं हमें सुबेरे सुबेरे। जा तू खेत में मनई लगा ला, हम खेत में ना जाबे। तू लाठी से छुई देखा आज हमें। ना तो हम चढ़ के चिन्ह तोहरे। तो तू कैसे बताया? का हो बनवारी भैया, कस बड़ा झगड़ा करे है दोनों जनी, हैं? बड़े सवेरे सवेरे काहे झगड़ा करत बाटे इतना? बतावा। का रे सुखी सारे, तोका कौनो काम ना रहत, सुबह सुबह पहुँचे घरे, और तू सब झगड़ा सुने आया बाटे। कहते कैसे अफसरों तोहरे कमी रहा है, और कुछ ना। तो नहीं, तो है, तोहरे सबके सरों देन है, मोटकी चढ़ाए है जौन। ई खेते तुम ना जाते हैं। का बनवारी भैया, हमरे सब काहे चढ़ाई बिन का? को भौजी, हमरे सब को चढ़ाए बाटी? हैं? बतावा। नहीं सखी भैया, ऐसे कोनो बात ना बाटे। जब ऐसे भैया हम घरे मनई लगा लिहा खेते में, हमें घरे काम करे बाटे, कोनो बच्ची करे बाटे, हमार कनिहा पिरात बाटे भैया बहुत, तो इन मनई ना लगवा सकत रहे ना। आए हमसे झगड़ा कर सोच मेरे। नहीं, आज तो एक काम करला करता, हमें मारे खातिर तैयार भैया, सुखी भैया। और नहीं तो लोग दिन भर टहरत है, और घरे काम हम करी थे। आज हमार कनिहा पिरात बाटे ते मरिहे हमें। बतावा ले, खेते में जाते मरिहे, इनके इतनी बड़ी औकात होई बाटे। मार दिखावे आज इनका देख बताई थे हम। अगर छुई देहन तो मेरे काम उपवास कराए कुछ दिन बताइए, चली जब नहीं रहे हम भाग के। तब बहुत बोलत है माई, इतना ज्यादा ना बोल मोटकी। अब तो खेतवा में चल मारी नहीं, आज अगर तू खेत में ना गऊ ना तो आज बवाल हो जाई। लाई उठाई लाठी, लाग भग भग मारे बे आप तो है। देखा? अरे तू मार ताना दे बाटे, तो ही मत मार दिखावा। हम खेत में ना जाबे। अगर तू छुई दे मारे ना, हम बताई तो का। मार दिखावा तू हमें। बहुत मारे मारे हल करे बाटे। हटियो सामने, सामने से हटियो ना, गुस्सा ना लगवा हमरे। बहुत तेज गुस्सा हमरे लागल बाटे, जान ले। हट मोटकी सामने से, अरे, भाग ऐसे। ना हटब, तू रोज मारा मारा खाता, मार दिखावा। बताई तोहका आज हम। हो देख, हम जितना बचावत ही उतने बहुत बढ़िया है। ला मोटको, तोहका हम ले लतियावे शुरू करत ही, जौन देखी तोहका के बचावत है। तोहका बचावे वाला कोई पैदा भय बाटे? ना मार, मारा बात तोहका धोरे आज करिया हो ये धर्म हो। ले, बतावत ही तो है। बहुत बोले लाग हो। ले। अरे सुखी भैया बचा दा, बचा दे सुखी भैया, नहीं मार नहीं है। अरे मोरे मैया ओ, मार दे ना मोरे हटिया में लग गई चोटिया ओ, अरे मोरे मैया ओ, अरे सुखी भैया बचावा ओ। अरे बनवारी भैया रहे दहो, अरे रहे द भौजी, चोट लग गई है भैया, ए भैया रहे द, हे बनवारी भैया रहे दहो। अरे ई बहुत ज्यादा बोलत है भैया, पर सुखी तू हट गया यहाँ से आज, आज इनका हम बल भे मारब, देखी तो इनके इतना काव के बचावत है। अरे छोड़ दे हे। अरे बनवारी भैया छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे, रहे दे भौजी की, अरे लग गई बहुत, देखा, देखा तू हम लग गए, अरे भौजी, भैया रहे दे हे, ए बनवारी भैया हे, छोड़ दे, छोड़ दे, छोड़ दे। अरे मोरे भैया ओ, अरे बचावा ए सुखी भैया, अरे ए ललका बहिनी कहाँ बाटू? देखा ये मारन आवत है हमें। पिंकिया के पापा, अरे बचा ला बहिनी। ए जुक्की भैया, छोड़ दे, छोड़ा दे भैया। ए जुक्की। अरे मोटको दीदी, का है, काहे लड़ाई करत है? बताओ का है? अरे दीदी, अरे छोड़ हो। अरे हमार ललको बहिनी हो, देखा मारी देने, मारन आई बहिनी। हमार कनिए नहीं है, तोड़ दे, मुँह उहाँ फोड़ दे बाटने रे बहिनी हो। का रे बिसुखिया, सही से लगे का कि अम्बे, हाँ? अरे रोकत रहे बनवारी भैया, रुकबे ना कहा। अब लगत हम का करी, जा सुई दवाई करावा, जा बदनामी ला सबसे, फलाने मेहरारू को मार देहन बनवारी, बनवारी अपने मेहरारू का आज मार देहन, जा मेहरारू है ने देखा कैसे कहा। अरे बे, ई तो इतना हमें बोलत रही, गुस्सा लग गई, ना तो मार दे। चल एकर चीज दवाई बाई ले है, चल। अरे हमरे सुक्की भैया हो, जार की दवाइया ले है आवा, मार देन हमरे अँखिया में। आह, आह, अरे सुक्की भैया हो, अरे ललका दीदी, बहिनी रिच्ची, उहे घिया गरमावा। अरे बहिनी हो। चला हे बनवारी भैया, चला दवाइया ले है भौजी खाती, चला। अरे सरवा, ई तो हमरे ज्यादा है, तैसे ही मेरा बाटे। चल, चल, अच्छा दवाई ले आई, चल। का मोटका दीदी, ठीक है का? अरे उठ के जाते हैं भाई, जल्दी उठ के बैठ जाओ तू, हैं? अरे बहिनी, इतना हम बहाना करत रहे, नाहीं तो ले चलते रही दिन भर खेतवा में खटौते। हाँ बहिनी, अरे उतना हम बहाना करत रहे जाए खाती, न जाए ताई। जा दीदी, इतना बड़ा तो बहानेबाज हो, हैं? इतना अच्छे पैसे का कर देबा, लगबा। अरे ललका बहिनी, उहे अँखियन काजर लगाए है रिच्ची, ऐसे घेवर देहे वही में, और कौनो बात ना बाटे, चोट ओट हमरे ना लागबा कहूँ। बे देखा पोछत ही मुँह, बे देखा कितना साफ होइ गया है। देखो बहिनी, धो लेने, एकदम साफ होइ गया मुँह हमार। हाँ, अरे अब बहाना मारत रहे, झूठे कनिया बहाना मारत रहे। हम एक हाथ मार दिन का हम बहाना बनाए लेही, खेते में ना जात रहा, देखू। अच्छा बहिनी, बड़ी बात बहानेबाज है मोटको दीदी। गजब बहाना तुम्हारू आज। इतना अच्छा बहाना मार दूं कि आज बनवंतो भी एकदम परेशान हो गया। अंत में चला गया डॉक्टर की दवाई आने। अब दवाई लेके ही देखी का करबू तो? बा मोर बहिनी, अब्बा देखू काव कहित है, अब्बा चलती ओढ़ बैठ के सोइत है। हाँ, कौनो दिक्कत ना बाटे, आवत दवाई लेके। अब आज इनसे हम कुल घरे काम कराई। आज खरोरो देखू साझे बनवाइत है, नहीं बनाई है, अब्बा झाड़ू पोछा करी है, आज कुल करी है, झाड़ू मारी है बाहरे। देखू आज कुल काम कराई। आज जी, अब इहे कुल करबू अपने मनई से? हैं, अपने आदमी से कुल करावत है। अरे बहिनी, पूरे साल भर बैठ के खात रही, एक दिन करबे करी है, तो समझ में आई कैसे खाना पीना बनत है। हाँ। अब तो हो सुखी भैया बहुत छूट दे बाटू, ये कम छूट दे, इतना छूट ना देवे के चाहिए।